तो भैया रे, अगर आप सब भी यूट्यूब चैनल में हमरे आए गए हैं, तो भैया रे, पूरा वीडियो आप सब देख के जाई। भैया रे, वीडियो अगर आप सबका अच्छा लगे, लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल आइकन घंटा जरूर दबाएं और शेयर करें जरूर न भूलें भैया रे। साची बात करा। कटक ले, देखिए दारू के ठीके के उड़ाए रहा? हम ना उड़ाए रहे, हमरे साहब जी लागत उड़ाए बाटे। कल ले जरा ठीके उड़ाए। हाँ बंटी पहलवान। जय हिंद सर। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ साहब, कहाँ चलो करो हल्का? गाड़ी चलाओ, गाड़ी। गाड़ी न चला साहब, गाड़ी फोड़ा साहब। लेके चल, ले चल, गाड़ी ले चल। मने बुढ़ापे आदमी खटावत ला है, ले चल, तुम्हारे साहब है। साहब बात मोड़े चढ़ गए। ले चल, ले चल। बैठे। अभी एक केस फाइल करना था, उसका देखिए। ये अरे बैठा, केस बिहान करा फाइल, चल, बैठा। चल, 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 पहले चल। बैठा, बैठा, स्टार्ट करी? हाँ, स्टार्ट कर। चल, चल, ले गाड़ी, चल, चल। जल्दी चल, जल्दी, जल्दी, मने जल्दी। साहब जी खूब खटावत है यार। चल, चल, जल्दी चलाई बाटे, देखा था ओकर इनका चोरी हुई गया बाटे। ओपन करता 5 साल खटाई धाई दे। साहब जी ला धाने पहुँच गए हमसे एकदम। हाँ, चल, चल, चल। देखा ही बाटे यार ओकर, चल मंगलवा के घरे दारू चोरी हुआ बाटे। ले, ले, ले। चल, चल, देखी थे ओका, शटर खोल, खोल गेट। चल देखी थान, सारे के। चल। साहब जी 5 साल खियौता ना, मजा। कहे साहब जी सुरती पान सुपारी खियाए जाओ, ओकर समोसा वमोसा, ड्यूटी करे में हमरो मन लगी रहा है, खियौता है यही ना। अच्छा, ई बात है, यही ते मुँह फुला है। और चल बहिने, बहिने, अब हे चलत ही ना, संग छंग समोसा और बीड़ी पियाए तो। चला, चला। हट, हमका ठेकेदार बोला रहे हैं। चुप! ठेकेदार ना बुलाना, हमारे साहब जी बुलाना। ओ। ला साहब जी बात करा। कटक ले। निरंजन ठीका क्यों उड़ाए हो? हम ना उड़ाए रहे। हमारे साहब जी ये लागत उड़ाए बाटे। कल उसका ठीका उड़ाया तुमने, परसों सुमंता को उड़ाओगे, नरसों सुरजपुरे को उड़ाएगा। हम पीने में कहाँ जाएगा? अगला हवाई इधर आओ, बताओ कल जब निरंजनों के ठीके चोरी भरा कहाँ रहे तय दिन भर? हमारी जनती, हम रात भर घर में बैठ के बीड़ी गांजे खूब पिए बाटी, चाहे हम फोटो सीसी देख ले। सीसी बोतल है, सीसीटीवी कैमरा है। हाँ, हाँ, वही। ऐसे करा, साहब जी खड़ा करा देता ही, हमसे एकांत में बात कर लेते ही। चला। साहब जी के साथ पकड़ा क्या? जा, जा, बात नहीं करो, बात नहीं करो। हेवा, हेवा। हाँ, या के ना करते। जाना? ले दे वाला बात भाई कइल बस, ओकरे बाद छोड़ दे तो हम जी छुट्टी रहे, हमरा रहा छुट्टी। हम अपने भैया से बात करी भाई। भैया के बात छोड़ा, जौन कहते बात सुना। रुका, हम आवत है। का हुआ? डील होई गया? का डील है साहब, चूती बनाई चल दे, का है? भाई से पूछा, भाई से पूछा। कहाँ बाटे नु कभी? चलो भाई से बात करें इनके। चला, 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 बात करें। देख डंडो हम है तो ला, ला, एक कप पकड़े, ओकरे बाद चला देख काई के, ओकरे भाई से बतिया। एकर मतलब निरंजनो ठीक है, उड़ाए नाई है, उड़वाए है तू। चल, पैसे निकाल। घरे आई जाए। का रे? का घरे? ठीक है, उड़ाया। ठीक है, उड़ाया ही है। निरंजनो जब का घरे, का घरे? यहाँ, यहाँ, का घरे? यहाँ। ए, रुक, रुक, रुक। चल, पैसे निकाल। निकाल घरे आई जाए। काऊ घरे? जब पैसे ही नहीं रहत, काहे दारू ठीक उड़ाया? बताओ, पैसे निकाल। तो कि हम तोहरे घरे पैसे, हाँ? थूकता तुम्हारे ठीका पे, थूक कर दिखाऊं? काऊ रे? काऊ रे? थूके का है? ठीके पे? हाँ? थुकबे, थुकबे? रुका, रुका, रुका। टकले बाचू, इनसे गलती होई गई बेटा। इनका माफ कर दे। एक शर्त माफ करब। कौन शर्त है? जब तक विमल गुटखा खाए के हमरे ऊपर थूके न, तब तक ना माफ करब। थूक हमरे मुँह पे, थूक। हम काहे के अपने पैसे गुटखा खाए के मुँह पे थूकी? नहीं, तू इनका गुटखा खा के थूका है इनके मुँह पे, नहीं जाएंगे, ये तोका का कहते दारू पैसा ना दे ही। कैसे ना दे दारू पैसे? नहीं, खा के थूक दे, नहीं दारू पैसा ना दे। अगर तू गुटखा खा के थूकबे न करे मुँह पे, हम तोका का कहते नहीं, तोहरे से हिस्सा गुटखा उनका टकलू बाचू क दे देबे। हाँ तो दोस्तों, अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दिया है। तो धन्यवाद। जय हिंद, जय भारत।